अच्छा, तो ये चक्कर चलता है, चुप्पे चुप्पे पायल पहनावा जाता है। ए भैया, आओ रामलीला देखाई। वाह, वाह। अच्छा, ई बरे कहत रही बाहर जात है यार। नहीं, खेते में। अरे, तू उहे कहत है, बहरे और खेते और का कही? हवा दे ले। देखत ही भाई, इनका पकड़ दे भाई, देखा बताई तुरंत। तू हटाई। अरे तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? हम तो लूट गए। अरे हम तो जिंदा बाटे अबे। कहाँ जा रहा है? अरे जात ही सेठ किहाँ काम करे। कुछ सुध साखा बा कि नहीं? कवन सुध साखा रहे के चाही? नया साल ला आए बाटा, अपने मेहरारू सब गिफ्ट देत ह। अरे हमरे तो ध्यान ही नहीं, नया साल आई के, बढ़िया को तू सुध कराए दो। सुध करा दे, चला ठीक है, लेहे आ। हाँ, जात ही सेठ किहाँ कमवा करे। हाँ। तो सेठ से पैसवा लेके संझवा कहीं गिफ्ट ये लेते आऊ भाई। ठीक है। ठीक है, जा। अरे, कहाँ तही बेटवा? हाँ बाबू। कहाँ जात है? अरे, जात रहे नहीं सेठ किहाँ काम करे यार बाबू। अच्छा। हाँ। कहाँ तही? हाँ बेटा। हमरे चड्ढिया में 50 छेद होइ गया है। तो का करी, 50 छेद होइ गया है तो? अरे, तो अब बुढ़ाई दाँव कतौ कमाए धमाए जात नहीं यही, जात अहा कमाए, एक ठी चड्ढी लेत आया। अच्छा, ठीक है, लेते आओ। चला, ठीक है। ठीक है। अरे यार भैया, बढ़िया भाई यार, हमार मेहररुआ भाई सुध करा दीस। हम तो भूल गए हैं यार कि नवा साल आवत है यार, गिफ्ट दे का है यार। एक ही घर वाली, एक ही बाहर वाली, और सेठ किहाँ जात ही। चली सेठ से कर्जा पानी ले कह दे, तनिक एडवांस में दे दीहे, और कमवा लइ लेबे, ओकरे बाद कमवा तो करते ही, का कतहूँ भाग जाते ही। उन्हें मेहररुओ पटाई, उन्हें कमवो करी, उन्हें सब कमवो करे का, उन्हें से पैसो ले ली। चल। नया साल आइ के मिलऊ नहीं यार। आवता। और का हाल है? हम लखत रहे नया साल आइ गया है, मिले नहीं आया है। अरे तुहिन के मिले बिना तो आए ही। कहाँ जाता है? अरे जात ही तनी काम वाम कर आई न, मालिक से पैसा वैसा ले ले तो संझा कहीं गिफ्ट ले आई। देखी तो कौन गिफ्ट लावत है। हाँ, एकदम बढ़िया बढ़िया गिफ्ट लाओ तोहरी खान। हाँ, तू जा घरे और हम जाई कामे। ठीक है, ठीक। हाँ। संझा के मिला पक्का? संझा कहीं, हाँ, पक्का मिलब। हाँ, नहीं तो कहा तही? हाँ? कमवा होए। हैं? हाँ, पहले संझा के देखब ना। हाँ। गिफ्ट आज लेके आउबे ना? पक्का लेके आउब, कहे तो? ना लाउबे तो उससे बात का भोला लेके आउब, जा। कस, कहाँ घूमे गए रहो तो? अब जहाँ जाई तो ओका बताए के जाई? सेठ बहुत सजी सवरी है। अरे तो सेठ के मेहरारू आई तो सजी सवरी न रही है तो कैसे रही? सेठ का, उनका रमेश का कामे कह रहे हैं, नहीं कहा बे? अबे कहाँ है? तू घूमत गया, उनको पता ना, ना बे आए नहीं। अब हमका का पता कहाँ आए, कहाँ नहीं आए कि नहीं आए। चला देखा दुकान जल्दी। राम राम चच्चा। अरे राम राम मालिक। कस रमेश? हाँ भैया। कहत है कमवा हमार करे ना है का? अरे कमवा कइ के आवत रहे हैं। हाँ। तो खेतवा में तनिक रह गया है कमवा, तो उहे अबे करे के बाकी है मालिक। तो ओका पूरा कइ देता यार, तू तो तनी तनी कइ के भाग जाता घरे यार, पता नहीं मेहरारू तोका का देत रहत है। कहत ही मालिक, नवा साल आया है, तो तनिक पैसा वैसा दे देते यार, मेहरारू को कुछ लावे के रहन लड़के बच्चन। अरे यार, अबे तो यार कलिए परसोइये पैसा लिहा है। अरे मालिक, गड़िया तो तोहरन खिए मरावत ही, का कतहूँ थोड़ी मरावे जात ही। तो तुहिन तो देबे और दूसर के दे। तो कितना लेइ का है तोका पैसवा? अरे मालिक, हर महीनवा 10,000 देत रहे, अबकी 20,000 दे दे, मेहरारू का कुछ लावे का है, लड़का बच्चा का। हाँ यार, पैसा ढेर बढ़ा चला जाता है रमेश, जितना हमारा काम ना करता, उससे ज्यादा पैसा बढ़ जाता है। अरे बाढ़े दे मालिक, पैसवा तो बाढ़त है कि और कुछ तो है बाढ़त है। का करी, इनका दे दे पैसवा? दे दे, बाद में भरिहैं आपन। हाँ बिट्टी, सही कहो। ले, मैं चढ़ा दूँ पैसवा। हाँ। उन्हें पहले वाले खाता में चढ़ाओ। हाँ। आ कहा तही मालिक, तू का लावत है अपने मेहरारू बिना नवा साल में? अरे हमार मेहरारू तो अपने जाए खरीद लेत, हम का लउबे ओका? अच्छा, तो भाई ये पैसा वाला मनई है तो लेउबे करे। अरे जल्दी दे यार मालिक। ले, पकड़ा। पैसा देखे जान तहार रहाइश नहीं हो। ठीक है मालिक, फिर भियान आऊ भाई। ठीक है। हाँ, ठीक है। हाँ, ओका पूरा कर दे काम लेके। अरे हाँ, हाँ मालिक, चिंता जिन करा। चला। जानती है? हाँ। ले, इन्हन दोनों में पसंद कैला, कौन पसंद है? दोनों लेके कट। अरे, दू ठी लाई है, बिना कि हम कहले एक और पसंद कैले, को लौटा देबे। नहीं, ये हमको पसंद। हाँ, तो ले ले फिर। ठीक है, ये ले लेते हैं। हाँ, तो जाते ही हम आए। जा। हाँ। से तू नीक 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 पायल लादा, बढ़िया बढ़िया गिफ्ट। ठीक है, चल। सुनता हो? तनिक जात ही खेते मुँह। हमका तो कौनो चक्कर लगा, बार बार लुबुर लुबुर 10-20 दाँव चली गई खेतन कइती। जा देखा तनी के का करे जात ही बार बार हो। हाँ, लागत तो है ऐसने चक्कर चलता। तू जा नहीं पीछे पीछे। हाँ। चला। जानती है, बहुत अच्छा लागत है, तोका मिल के बहुत अच्छा लागत है। हाँ, बैठा। बैठा, बैठा। अरे भाई रे, और? और सब ठीक है। का होता है? तू हमका गिफ्टिया में का ले आया? लाए ही, काहे का तू डरात या? महंगा महंगा लाते तू, हमका अब नहीं मजा आता। अरे लाए ही हमार गुलब्बो, तो काहे टेंशन? इतनी रुपया वाली हो तो ता भतार नहीं लावत? हमार भतार तो लावत, लेकिन जो तू लउबे वो अच्छा रही ना। अच्छा, तो आँखी बंद करा। गोड़वा फैलावा। अरे, अहुन आवा, अहुन कहाँ सकत? अच्छा, तो ये चक्कर चलता है, चुप्पे चुप्पे पायल पहनावा जाता है। ये भैया, आओ रामलीला दिखाई। वाह, वाह। अच्छा, ई बारे कहत रही बाहर जात है यार। नहीं, खेते में। अरे, तू उहे कहत ही बहरे और खेते और का कही? हवा दे ले। देखा तो ये भाई, इनका पकड़ दे भाई, देखा बताई तुरंत। तू हटा। नहीं आवत ये। आय? और हटा। का भा? आय? कुछ नहीं। तो फिर हुन अब हुन कहाँ चली? और? हाँ, और हाँ। सब बढ़िया है ना? आय? आवा हम तो प्यार करा जाए। ढेलवा चुक गए, चुक गए। दूसर। तू काहे मटिया मारत या भाई? इतना मया दिए माटी मारत या। हम कहाँ मारे हैं? तो के मारता है? हमारो याद एक मारे आ है। तू मारे आ? हम मारे हैं। रुका, रुका। हाँ भाई। इनसे लव करी थे। चल, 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 घरे तो भाई बताए दे, लव करा थे भाई। चल। चल घरे पहले भाई। तो भाई बताए दे, लव करा थे। कहा था ही? हाँ। चल इनके बाप के लगे लिया एक लेके चल। हाँ, चल। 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 अरे तुम तो ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे? क्यों रे? का हो बुढ़ाओ? का बा? ये तरह भेज जाता अपने बेटवा का? का भा? हमार मेहरारू सेटिंग करता है। अरे सुन। सुनती है पतोहिया? का बा बाबू? तनी हियाँ आओ जल्दी तो। का बा? इनका देखा। देखत तो वही, का बा? जनतू ना का? हम तो ना जान, बताओ बिट्टी का बा? सौतन लाए। सौतन लाए, हाँ? हाँ। कहाँ बा सौतन? या इनके मेहरारू। हम तो लूटी गए बार बार। अरे हम तो जिंदा बाटे अबे। भगवती का जिंदा, सौतनिया लाए, हाँ? अरे सौतनिया लाए है, एक खटिया तू रहो, एक खटिया वो रहे। बूढ़ा उनका समझाइ ले अपने बेटवा का। जाने बाबू खेतवा में पानी लगाओ, काहे मुई जात है, तू सब निपटा। अरे पहले अबकी देख ली, तो जान ला लिया के ना, हम उनका गोड़ हाथ तोड़ डाल पूरा। चला ठीक है, अबकी से हम इनका सुधार लेब। हाँ, सुधार ला, समझा के रखा अपने बेटवा बिटिया का। ठीक है। हाँ, ना तो अबकी इनका जान ला छोड़ दे यही, अबकी इनका वो मरान मारा तो चले लाने रह जाए। जात ही। ओका मारे के जरूरत न पड़े, इनका हम मार तोड़ ताड़ के रख देब। ससुर का ये जाए जाए कुल गाँव गाँव बेइज्जती करा देता है। हाँ, तो ठीक है, हम जात ही। ठीक है, जा भैया। संभारे रे, हाँ, नहीं तोरो गर्दन काटे। नया साल का आवा, हमारी बेटवा ससुर एकदम दलिद्र होइ गया है।